नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, हम सब तैयार होइके कहाँ जाते ही? जाते ही शॉपिंग करे थोड़ा प्रेम के शादी के। तो पीछे मम्मी बाटिन, भाभी आवत बाटिन और सब आगे पहुँच चुका बाटेन। चल अम्मी, आवा। तो ये हमारे घर आए ही अपने मायके, इधर जहाँ बचपन में हम घूमे, खेले, खाए रहे, हुवाँ क जगह आई। ये बगली वाली चाची के घर, ये आटे बड़े वाले पापा के घर, ओकरे अंदर हमार घर बाटे। तो हमें खड़ी है सड़क ही पे। पीछे। तो इधर भाभी आवत बाटिन, पीहू, हमार भतीजी, उधर भाभी हैं, सब मिलके जात बाटे शॉपिंग करे। गाड़ी आए के रास्ता में इंतजार करत बा, हम सब पैदल कुछ दूरी जात है। ये हमरे हियाँ के मार्केट या, इधर सब। ना बच्चा, वो पकड़े ना बस, बस के चक्कर में ना रह के। अरे, स्कूल एकदम गिर गया ना, सब एकदम बदल गया। अब फिर से बनता है ना? अब फिर से, हाँ। पीछे पीछे दीवार। बड़ा बड़ा पहलवान लाग बाटेन। बन्ना अइसन भरा जात है, हैं? तो भैया रे, आप सब देखत होइहाँ इधर हमार बखरी, पुरानी बखरी जौन रही से गिर गया बा। तो हम भाजी, क्यों ना भरबू तो? हाँ। मेहरारू नंबरो तो ना पाए जौन बतलाइए। हम ईंटा निकाल, हमको दे यार। मार दे। ई एसी ना दूसरे ले आओ, उसी भरा जाए सही। ओसी सही भरवा जाए। लाओ ना। वाह, वही पे अलग जाए, घरे के फरुआ। हाँ, ओसी भरा, ओसी। चला। बैठ। तो नहीं, छोट है, अरे भैया। छोट भाई। रहा है, हम कह देते, तू साइड में रख दो। कौन? बहुत अतना हिलावे मा, उचारे मा पता लागत है। बहुत है तो मतलब। चलो, पाँच जने पकड़े हम लोग। अभी? चलो। चलाओ, शुरुआत कर दो। सीधा करो का। बस, सीधा करा भैया, बस हुआ। बस, पूरा करा, पूरा। अंदर घुसावा। पूरा दबावा। पूरा हम करा। पाछे निकाल ले। बस, बहुत है। पूरा करा का मुंह ना, पुली, पुली हो। घुमाई। हाँ, पूरा करा, घुमाई जी। और नीचे, और नीचे, और नीचे। बस, बस। हाँ, अब ठीक है। बस, बस। सीधा रखा है। पत्थर मार। ये घुमा। घूम, घूम जाती है। वो परवा का भैया तो, बाने वाला परवा जो या बा, या बा। हल्का करा था। हल्का रखा था, एकदम छूट गए। गाढ़, गाढ़ सही रहा, रवि जना, आज तो वाह, वाह, वो कर ले, ले, कहेगा, फोन दे तो। दादा लगे फोन दे। तू ले ले। हाँ, ले ले। हाँ, ले ले। तू बाना बरमा। और ले ले, अपने हिसाब बनावा। थोड़ा मोड़ के लेके बनावा। ले लेते तनिक यार। ए, तो वहाँ। हाँ? बोला तब के भेज नहीं देबै। आ जा बेटी, आ जा, आ जा। आओ, यहाँ बैठ जा। आवा। गौर के पास चुटकी से। आरती के। पहले अपनी नहीं घर वालन के दिया, थोड़ा नहीं देखन। मैं गया भैया, आ जा। चला। ले। मामा जाओ, मामा पास जाओ, बड्डे मामा आए हैं ना।